ठी खटिया है, हम ससुर पतोह कहाँ सोऊ? मतलब तू एक सोत का? ना, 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 एक ना सोइत। हैं? हाँ, मतलब हम एप्पे सोइत है, पतोह हमार नीचे सोत है। हाँ। बुढ़वा मलाई खा ले, बुढ़िया खा ले लपसी। केहू से कम ना पतोहिया पिए कोको कोला। पतोहिया पिए। चाचा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का दे चाचा, हमार जानते देखुआर आवत हैं, थोड़ा हमरे लाज लागत है, बताओ हमें। अरे ससुर, तोहार देखुआर आवत हैं तो हम का करी बताओ, हाँ? कैसे लजात है? जानते हैं, हाँ। थोड़ा काम से तोरे लगे आए हैं। एकर मतलब हम चली तोहरे देखुआरी में अपन चेहरा दिखाई? तोका ना कहते चेहरा दिखावे के। हाँ, तब? तोहरे यहाँ ये ना कुर्सी चाही, जौन मनइया ना होता है ना, उनका कहाँ बैठाउब, भुईं थोड़ी बैठाउब, तो कुर्सी हमरे कम पड़त बा, कुर्सी अपन देवाई देता, हमार जो देखुआरी से तो वापस कर दे। तोरे ये कुर्सी उर्सी नहीं बा? अरे चाचा बा, लेकिन कम पावत बा। अरे त जा सारे टेंटे पर से ले लेना कुर्सी। समझा करा, उतना व्यवस्था ना आए बे। अरे राजू, 2 घंटा के बाद है, चला जाइए, फिर तोहर वापस कर देब। ए, तो हमरे कुर्सी के भाड़ा लागे। अरे राजू काका यार, आपस के मनई याद दे देता, 2 घंटा के बात आई। अगर तई हमार पड़ोसी नहीं होते ना, तोके साले हम कुर्सी नहीं देते, लेकिन कुर्सी दे देते। पतोहू, ए पतोहू, कुर्सी ले आवा। हाँ बाबू, का बात है? अरे कहा तई आज एकर सरवा के देखुआर आवत हैं, जा उहे कुर्सी लेके दे दे। कहो, आज चानी कटबा तू? आज नाई, बियाह अप्रैल में होए। अरे मतलब अब शादिया तोहार अप्रैल में होए, लेकिन सगैया त होइन जाए। नाही, बे देखुआरी होत बा। चला ठीक बा। हाँ। ए, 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 देखुआरी जो हो जाए ना, जौन चाय नाश्तो बने ना, पहुँचा दे। चाय नाश्ता अगर बचे ना, हाँ। तो ओका दे देब लाई के। ठीक, ठीक, ठीक। अगर दोनिया में पकौड़ी उकौड़ी बची रहे ना, तो ओका दे देब लाई के। नमकीनो लेके दे। हाँ, बिल्कुल, टेंशन न ले तू। लड़की कहाँ का है? लड़की है कहाँ का? अपने घरे का लड़की है। लड़की है सारे गोर ओर बा, सारे करिया ही बिया। हो जे तब यहाँ राजू तू। हाँ, ले कुर्सी जा। हाँ, ठीक बा। और सुना, जैसे कुर्सी सेप लइ जाता है ना भैया, ऐसे पहुँचा द्या। टूटे फूटे कहूँ ना पावे, माटी कुटी ना लगाई पावे। अरे तो का कर, कलरवा हम चेंज कर देब, जैसे लगे तो वैसे ही रहे। हाँ, तो हुआँ गन्हवाया जिन कुर्सी, जैसे ही देता है साफ सुथरा ना, वैसे ही वापस कर दिया लियाई के। चल ठीक बा। ए, ए, सुन, सुन, सुन। देखे के कुर्सी बैठ पाते ही नहीं। अरे तो का राजू, हम क्यों गांड पकड़े रहब? अरे साले गांड ना पकड़े रहे, कान उठेर सुनत रहे। चला ठीक बा। और एक बात सुन। बोला राजू। कुर्सी पे खरोच ना होए चाहिए। ठीक बा। हाँ, टाइम से नाश्ता पहुँचा दे जौन बचाई। ठीक है भाई। हाँ, जे, जे, जे। बाबू हो। हाँ। का तू हो पड़ोसन के परचाय रहत है, जब देखा तब कौनो चीज उठा के दे देते, कल कौनो नुकसान होत के झेले? अरे पतोहू, तू नाहीं जानत हू, पड़ोसी पड़ोसी में बराबर झगड़ा होत रहत है, यही नाते दी नहीं। अगर इच्चो खरोच आए, तुरंत ओकर नटई चाप देबे, झगड़ा हो जाए। अगले बार की बात भूला ना, ये नहीं रहन ना, लाठी ले ले यार, मारे बेरे तैनात रहन एकदम। अरे वो तो हम कमजोर रहे, कि कुछ मजबूतान है, जा घर में जा, जा। मजबूतान है, बेरो के बेर तू बुढ़ा चले जाता, क्यों मजबूतात है, जना हाथी के दूध पियता है। अरे पतोहू, तू समझत ना हो, अगर हमें पता हो जाए, अगर देखुआरी कहाँ होत बा, सारे बियाह कैंसिल करवा देब। अच्छा चला ठीक बा, जौन तहार मर्जी करे तू ओन करा। हाँ जा, जा, जा। सारन कुछ रहे ना, टांग उठा के चला ही मांगे सारे। कन्नी के गोड़वा सार हमार कुल करिए करिए हो जात बाटे। चलते ही पतोहिए वाली फेयर लवली मांग के लगाए देब, गोड़ हमार गोर गोर हो जाए। धोते जाओ, धोते जाओ, धोते जाओ। काका हो। अब का घटे रे? काका। हाँ, बताओ। जानते हैं काका? हाँ, बताओ। तोहार वे टेबलवा और जानते हैं खोरी और चम्मच और गिलास चाहत रहा। अच्छा, एक चीज बताओ, तोरे ही कुछ ना सारे? अरे काका, सब चीज बा हमरे यहाँ जानते हैं, हाँ। लेकिन देखुआर जौन सारे ज्यादा आवत हैं, तो व्यवस्था ज्यादा करे के पड़े। जब ससुर देखुआर ज्यादा आवत हैं, तो टेंटे पर से मंगा लीन होता। अरे समझा करा जानते हैं काका, अब इकट्ठे बियाह में टेंटे वाला सामान मंगाउब। हाँ, तो ठीक बा। पतोहू, ए पतोहू। आवत ही बाबू। रुक जी, मंगावत है अपने पतोहिए से। जल्दी मंगाओ ना, लेट हो जाए। हाँ, ठीक, ठीक, ठीक। हाँ, भरा, भरा। अरे रुक जा तू बहिनी, कहा तही अंदरो धवड़ जिया ना, टेबलवा और कटोरी उटोरी ले आवा। अरे बाबू, अब टेबल कटोरी से पानी धोबा? अरे हम ओसी ना धोउ, एका चाही, एकरे हाथ देखुआर आवत हन। के? एकरे। भैया, तू फेर आई गया? अरे तो काम लागत आउब ना। का करे आई आप? देखा, टेबल चाही, कटोरी चाही, ओकरे बाद चम्मच चाही और गिलास चाही। हाँ, तो जाए के टेंटे पर से मंगा लेना। अरे, थोड़ा पैसा के प्रॉब्लम है, इकट्ठे बियाह में मंगाओ टेंटे वाला सामान। अरे, जब पैसा के इतना प्रॉब्लम है, तो का करे जो है बियाह करे वाला कौन है? अरे, समझा करा भौजी के सरोबात हो, मनई ज्यादा होता है साइगर, तो मुन साइगर सामान लागे। अरे, इतना बड़ा गाँव, वहाँ कुल गाँव खाली हमरे घर मिला तो का? अरे, तो से नजदीक आ, पड़ोसी है। ए, अच्छा। ए, पतोह, ए, झगड़ा ना करा, जा अंदर से ले आवा। लेके आवा। मांगत हा बड़का। भीख नाय मांगत है, अगर पड़ोसी पड़ोसी कामे नहीं है, तब के कामे आए काका? हाँ, हाँ, अच्छा बताओ सारे, दान दहेज कितना मिलत बाटे? अब देखा, अबे क्लियर नाय ना, आ जाइए, देखिए, पास करिए, ओकरे बाद तब जौन है बात होए, कितना देइए माल। अरे तब ससुर अगुआ से बात हो जाते, इतनी मोट गड्डी मिले। वही 5 लाख कहा था नगद, हाँ। और एक कहा था बुलेट, बुलेट। कौन सरवा है जो तोके इतना ज्यादा देत रहे? अरे, है मछली सार से आवत है। ले, ले, ले जी, ले जी, ले जी। अल्लाह बता। ए, उहे में कुल बा। अच्छा। हाँ, लोटा, गिलास, कटोरिया चम्मच कुल हुआँ बा। चला ठीक, जानता काका? हाँ। बहुत बहुत धन्यवाद जानते हैं तोहार। ए, एक्को भुलाए जिन, कुल पहुँचा दिए टाइम से। हाँ, तोहका नाश्तो ले आओ। हाँ, हाँ। ए, ए। हाँ। कहा तही अगर तोहें 5 लाख दहेज मिलता है, अगर उम्मे से हमें पचासो हजार दइ देबा, तो जान ला हमार से किस्मत खुल जाए। हमार बात सुन ला। हाँ। अपने देखुआरी में बनवावत है गोलगप्पा, तोका खियाउब हम। गोलगप्पा नाई खाइत हम। हाँ। जा, अच्छा टाइम से पहुँचाया कुल सामान, नाई पता चले कि हेरवा हेरोई में पूरा हमार सामान गंवाई दा और आई कहाँ मिलबे नाई भे। जल्दी। गोलगप्पा ना खातू? गोलगप्पा नाई खाई। तब का खातू? सुअरी के लेड़? अरे। तो सुअरी के लेड़ खा ले। जल्दी से। गोबर खाई ले। अरे, अरे, चुप रहा, पतोह झगड़ा कर। अच्छा, एक चीज बता, कटोरियो उटोरियो गिने रहू, वैसे दे दिहू है? अरे बाबू, ये तो हम भूल ही नहीं गए। अरे, उ सार बहुत चोर बाटे, चोराई लेत है। हम कटोरी एको गिने ना आए बाटे, ना चम्मच एको गिने, ना एको गिलास गिने, ना एको लोटा गिने। हाँ, चला ठीक बा, जा, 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 जा घरे में। अब लेकिन ना दोबारा जिन बोलाया, कौनो चीज मांगे आओ करे बुढ़ऊ नदी गाड़ो, नहिकार देवा करा, कह देवा करा, हमरे पास ना आइ बा, टूट गवा, लेकिन नाही, तू तो लक्का से दई देबा, काल के कौनो अगर ओरहान आई ना बाबू, तब तो हम बताओ। चला ठीक बा, अब की लौटा दे सारे, जा। धोई ले गोड़वा फटाफट। पतोहू, ए पतोहू, पतोहिया, पतोहिया रे। का वहाँ बुढ़ऊ, कौन नटई फारत अहा? अरे नटई नाई फारत है, हम ही कहत ही, जा अपन जल्दी से फेयर लवली क्रीम ले आओ। फेयर लवली क्रीम का कर, भैंसी के लगाउबा का? अरे भैंसी के ना लगाउब, हमार गोड़वा करिया होई बाटे, एमे जौने लगा दी, जौने गोरा जाई। अरे बुढ़ऊ पगलाई गया, तार मती मारी गई बाटे। फेयर एंड लवली इतनी महंगी है, हम अपने बर लिए, अपने चेहरे में लगावे बरे, तोहरे गोड़े पर ना की रहा, गोड़ देखा कितना सारा गंधान बाटे। अरे रच के दई देबू, चुकनिया जाए, चिल्लाती हूँ। काका हो। अब का भरे तोका? हे काका। अरे सारे, अब का घटा? जानते हैं काका, तोहरे खटियो थोड़ा चाहत रहा। अरे सारे, जब तक कुल हमरे नहीं से मांग के ले जाता है, का करे अपन देखुरी करता है। एक काम कर, हमार पतोहिए बा, एक लिया के चला जा। अरे काका, हमरे मुँह एक बात छीन ली, अगर अपन पतोह दे देबा ना, तब तो सोनब सुहागा हो जाए। सोनब सुहागा ना हो जाए सारे, हम मजाक कहत ही। अच्छा। हाँ, सारे नहीं के। खटियो दे तब। अरे सारे, काव कही हम तोका। अच्छा, एक बार काका जानते हैं? हाँ। एक खटिया दे देब, अब तोरे यहाँ कुछ मांगे उबे नहीं करब। दे दी पतोह। ना है, खटिया ना जाए। अरे हम कहते भाई हमार से इज्जत रखा, अगर खटिया ना देबू ना तो हमार बदनामी हो जाए। अरे एक ही खटिया है, हम ससुर पतोह कहाँ सोऊ? मतलब से एक सोत का? ना, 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 एक ना सोइत। हैं? हाँ, मतलब हम एप्पे सोइत है, पतोह हमार नीचे सोत है। हाँ। अच्छा। हाँ। तो खटिया दे दे, अब भाई दिने दिन हमार देखुआरी हो जाए, फिर ना तोहार मतलब लाइक वापस कर देब। लेके पहुँचा देबे ना? हाँ, पक्का तोहार कसम। दे दी पतोह। देखा भैया, तू बहुत गड़बड़ करता है, ठीक है? कहूँ टाठी, कहूँ चम्मच, कहूँ कटोरी, कहूँ गिलास, कहूँ खटिया, कहूँ कुर्सी, कहूँ टेबल। एक काम कर, मैं घरों उचार के ले चला जा, जा, ले जा। अरे हम कहा थे मजबूरी समझा, जानते हो हमार मजबूरी बहुत ज्यादा है। हाँ, अच्छा। तोहार मजबूरी ज्यादा है, सगाई हो जाए ना, तो लिया कुछ दे ना दे, हमार बाबू कह दे, कहें, "नाश्ता ले आए, नाश्ता ले आए।" अबे बनत है, नाश्तो जब बन जाए तब लाइक देब। वहीं चली मौसा दुनिया ने। ओत से का के यार चलबा, तोहार से नेवता ना आया है। ए भैया, हाँ, सही कहा था। आज हमरे हियाँ ना कुछ खाओ पिए ना, चूल्हा रहाई दी जला, चल। बतिया सुनबू? हाँ। हमरे माई ने जेका जेका बोलाइन से बोलाइन नहीं आई है, अगर तुसे चलबू ना, कहिया के का फालतू बोलाइ ले है तब। अच्छा, तोहार माई हमका से कहीं फालतू है, जो नहीं सब बर्तनवा खटियो ले जाता, उ फालतू ना होई? अरे पड़ोसी हट गए हमार। ससुर, काका, काका। ए, ससुर नाती, कुल हमरे ही से मांग के ले जाता और हमसे कहता फालतू मनई ही। अरे नेवता जब देब ना, इकट्ठे बियाह में आया, आइटम खाए, उतरा, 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 उतरा। जा सारे लेके जा। उतरा, उतरा। जा। उतरा। ए, तू सब भिखमंगा है भैया, सामान मांग मांग के त खुआरी करत है। ऐसन त हम पहली बार देखे है जुग जमाना, समझे बाबू? अरे जात पतोह जाए दे। ए, चला किरमिया दे दे। किरमिया हम ना देब कहत हई। ए, रिच्चा के, रिच्चा के। हम एको बूंद ना देब किरमिया, समझे कि नहीं? हमार किरिम चुक जात के लिया दे, हमार भतार तो बाहरे बाटेन। अरे तू काव चाहत हो, तोहार बुढ़वा न गोराई? गोराई का करबा? का करबा? दूसर बिटिया नहीं पटउबा, ऐश्वर्या राय बियाह करबा? अच्छा चल, हम जिंदा जा घर में, जा, जा, जा। हाँ, जाते ही घर में। अब कौनो सामान आए ना, देहा जिन, ना तार नटाई चाप दे बाबू, पहले बता अरे अब कुछ न देब सारे के, कुल तो मांग के ले चले गए, अब काव बचा बाटे? घरवा, घरवा बचा, घो ले जा दैया ओकरे घरे। ए, ना देब, ना देब, जा, जा, जा। हाँ, चलो ठीक है, बुझाउनु। ई सरवा कुल मांग के ले चले घबरे हियां से। अबहीं थोड़ा जौन है आराम मिला। आवा भैया, आवा, 500 रुपया में ले जा। खटिया, टेबल, कुर्सी, थरिया, बर्तन, लोटा, गिलास। आवा भैया, आवा, 500 रुपया में, 500 रुपया में। आवा, आवा। का हो, बेचत है का? नाहीं, खरीदत है। केस भाई, उल्टा बोलत है। हाथ देखत है, चिल्लात है ना। हाथ कितना मांगत है? 500 रुपया में पूरा। 50 ठे लेबे? अरे यार भैया, मजाक ना करा यार, 500 रुपया देखो दे ना निकला। 200 लेबा? तू रह दे। आवा भैया, आवा, 500 रुपया, 500 रुपया। अच्छा भैया, बोलावा जिन, देते 500। हाँ, लाओ दा। तुरंत पैसा दे, लेके कब जा? हाँ, ठीक बा। दा 500। ला। हाँ, ठीक, अपन ले जाए का? हाँ, ठीक बा। पहिले जाई, एका धरे आई, तब ओकरे बाद ओका आई, खटिया लग जाई। पतोहू, ए पतोहू, पतोहिया कहाँ बाटी? तोरे ना सुनात बाटे? का हुआ है बाबू, एको मिनट के तू ना चैन से ना जिए देता, पता नाहीं का तोरे अंदर खलबली मची रहत है। अरे घर में बैठ सोबे कर तू। अच्छा ई बतावा, जवन कुल सामानवा लेके रहा पहुँचा कि नहीं? खटिया, कुर्सी, टेबल, कटोरिया, टोरिया। कुछ ना पहुँचाए बा। नाश्तवा? अरे उ दिखाबे ना भवा तो नाश्तो चक्कर तू परा बाट्या। अरे सरवा सुबेरन लेके कुल सामान संझा होइ गई, कुछ ना पहुँचा। चला चली ओकरे घरे देखी सारे के। अरे बाबू, देखा तो ओकर सामान देहेन बाट्या। हाँ। ओकरे खिए नात रिश्तेदार आए होइहीं, सबके छोड़त पहुँचावत होए, देबे करे वहाँ रतिये तक पहुँचाई दे कई जान। अरे रतिये तक पहुँचाई दे, चल नाश्तो तो खाई ले कम से कम, चला आवा, चला। खाई ले बिना नेवतक चली? हम बिना नेवतक चली थे, तू बिना नेवतक चला, आवा, चला। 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 हियाँ के देखातो नाहीं बाटे, लागत देखुआरी के चला गए और सार सब सामानो पहुँचा दिन बा, लेकिन आपन सामानो ना देखात बाटे। देखे के बा घर में बोलाओ तो। बाबू, ऐसे एक बात कही? हाँ। ई सगाई वाला घर देखात बाटे, रचको न चहरक न पहरक, एकदम शांत माहौल बा, जैसे लागत है नहीं कि मर गयो होई। अरे बोलाओ, घर में देखी केहू बा तौ। केहू बाटू हो चाची, दादी, बहिनी, अरे काकी आवत हो। अरे बा केहू घर में? हाँ, का हवे, का चिल्लात है? अच्छा बताओ, तार लड़कियो कहाँ गा? हमार लड़किवा? हाँ। वो तो सुबेरवा से गायब बाटे। ओकर देखुआरी होई गई? किस देखुआरी? अरे सरवा, हमरे ई कुल खटिया, टेबल, टाठी, कुर्सी, कुल मांग के लेके आई। सरवा कहत हमार देखुआरी है, कुल मांग के लेके चला आई। अरे झूठे, हमरे हियाँ कुछ नाहीं ने। तोहका लागत हम झूठ बोलत ही, हाँ? त और का, हमार बेटवा झूठ थोड़ी न बोल के सामान कुल लइया तहार। हे चटकीला अम्मा, हाँ। अगर हमार बाबू कहत है ना, तू बात मान ला। तोहार बेटवा ना एक एक चीज हर 2-2 मिनट में मांग मांग के लेके आवत है। कहूँ खटिया दे दा, कहूँ कुर्सी दे दा, कहूँ टेबल दे दा, कहूँ गिलास, कहूँ चम्मच, कहूँ कटोरी, एक एक चीज मांग के कुल लेके चला गया, समझू? अरे तू सब पगलाना है गया, अगर लई आई होते त कहाँ लेके जाते, घरे न लेके आवते। अरे पगलान हम नाहीं, पगलान तू बाटू। तोहरे लड़के कुल सार मांग के लेके आई। का हमार कुल घाटी के बाटे, हमरे घरे कुछ ना बाटे। बहुत आदमी आवत हैं देखुआरी। अरे तो एक बार पता कर लेवे के चाही ने। अरे का पता कर ले, यहाँ पड़ोसी में केहू पता करत है? पड़ोसी में केहू पता करत है? देखा हमार लड़के घरे ना आए बाटे और एक सामान हमारे घरे ना आए, चाहे तू हिल के हमारे घरे में देख ले। कहत रहे, इनका पहिले समझाए रहे बुढ़ऊ नदी गाड़ू के कि एको सामान जिन दा बाबू, जिन दा, नहीं पड़ोसिया लका से लई जा, लई जा भैया, लई जा, सब सामान लई जा, जितना लई जाए पाओ, लई जा। अरे हो गया? सुना, सुना, हल्ला जिन मचावा। अगर मान लो सामान कहूँ लई गए होए उठे बैठे बिना, तो लई जाके पहुँचा दे। तोहका का लागत हमार बेटवा चोर उचक्का हवाई? अच्छा, कटोरियो का अपने पिछवाड़ा में दबाए के रख ले ही गिलसिया कटोरियो? मान तई कुर्सिया बैठे बर लगे होई, मान तई खटियो बैठे बर लगे होई, लेकिन कटोरियो गिलसिया कहाँ रखी ही? अरे कतौ यार दोस्ताना में आटी पाटी होए, पानी सानी पिए बदे लई गए होए। आ, तो झूठ बोले का ओकर जरूरत रही ही? का हमरे घर खिमी लगा हमको झूठ बोले बरे? रान पड़ोसी और तो रहन के खुए गवतन मांग लेतन, जानित कहूँ पौबे न करतन, हमरे खिए चाहे जौन पाई जाए। देखा चाहे जवन बात होए, लेकिन हमार बेटवा चोर डाकू नाई है, ठीक बाटे? अरे उ सार देखे में चोर लागत है। अच्छा बताओ कुल मांग कहाँ लई सार, कहाँ लई है? अच्छा चला हमार बात सुना। हाँ। अगर उ कौनो चीज तहार लई गए होए, बेचे बिकने होए, तो ओका हम छोड़ब ना। एक काम करा, तू सुबह जात जे घरे, ओका आवे दे, हम पूछ के बताई देबई। ठीक बा, जात है, लेकिन पहुँचा दिहो कुल हमार। हाँ, हाँ, चला ठीक बाटे। कसम भगवान से खाए के कहत हई, अगर एको सामान हमार इधर उधर गायब होइ गया, तो जान लू एक कह के पूरा परिवार के नहीं से सत्यानाश कइ देब। अरे का हमसे पूछ के देहे रहू, सत्यानाश कइ देबो? हाँ, तोहरे नाम लगा के सारे सामान लइ गया, हमार माई भेजिन, हमार बाबू भेजिन, हमार पापा भेजिन है। हाँ, हमरे नाम से क्यों तोहार घर दुआर कह दिया, हमरे नामे लिख दे, लिख देबो? ऐसे कैसे लिख देबो? घर दुआर कोनो मामूली बात है का? हाँ, तो चढ़ जिन आवा, दूरी खड़ी रहा, बुढ़ऊ खड़ा है ना, तोहरे ज्यादा गर्मी छटकी बा। हाँ, छटकी बा, बोला का करबू, का करबू? हमार सामान का समझो कि नहीं? अरे बुढ़ऊ समारा अपने पतोहू। अरे हमरे घरे के मलकिन है, जौन कहे जान कुल सही है, जानू कि नहीं? अच्छा चला ठीक बाटे। हाँ, ठीक बा। पूरा मुंह लाके मार लाटे छितराए खड़ी यहाँ लड़ाई करे। हमार बेटवा आए ना, हम देख लेबै। जा। काऊ देखबू अपने बेटवा, काऊ देखबू? अरे देख लेब ना, तहार सामान लई आवे कि ना, तू से झूठा ही आया और देख ना लेबू, हमार सामान अपने बेटवा से पूछ के हमरे घरे पहुँचवाई दू टाइम से। हाँ, जा पहुँचवा देबै। अगर टाइम से एक्कौ इधर उधर भवा, तो समझ लहू तोरे सबके ऊपर खतरा मंडरात है। हाँ, हाँ, जा, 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 जा। एक्कौ चीज भुलाए के ना चाही, ध्यान नहीं रहो। का हम देखे हैं तू कौन कौन चीज देहे है या? अपने बेटवा से ना पूछ पाबू कौन कौन चीज दीने है। हाँ, तू कहा थे, मैं पूछ लेब, जौन तहार सामान रहे, तौन पहुँचा देबै। उहै बाबू, हम सोचे, हाँ। सोने सुहागा कहाँ से आई गवा? हाँ। एकरे बेटवा घर शादी हो जाए, अगले पगले बेटवा पैदा कर दे, का जाने ओकर बियाह होबो कर, जिनी भेर राड़ुआ आई रहे। हाँ, तोहसे निक पतोह लई आऊ, बेटा जाने रहो। केतना निक लियाबू ना, कुल देख लेब, अपना इसे चाचड़ी ने चुरई लिया, उसे पतोहियो लिया। हाँ, तू तो बड़ा निक बाटू ने। कहाँ ये तो असल निक है, तो असल आगू ना निक है, अपने समझो? लिए सब निक रहा, ठीक बा, हाँ, जाओ, देखा अपने भतार के देखावा निक हो तो। भतार के देखब, देखाउब ना, बता दे, तई टाइम से ना हमार कुल सामान पहुँचा दू यार, और कुछ होए ना जाएगा। ठीक है, ठीक है। और तू, हाँ। अगर आज के बाद कौनो पड़ोसिन के कौनो सामान देहा ना बाबू, तो ओका काटि लेब बोटी बोटी। आज के बाद हम इंसान कुछ नहीं देब, कुछ नहीं देब। हाँ। चला। चलो, अरे, ठीक है। मालकिन बनाए हैं, ढोंड़ा चढ़ के मारा, देखी तार गटइया काटि देता हर अरे, पतोहिया। बन जा, बन जा मालकिन। मनसेधू बेचारा परदेस में सड़त है, किरात है, जिंदगी में ओका कहूँ बोलाउबे ना करते। अगर दू चार दिन के आएगे ना, जा भगवती गढ़, जा भगवती गढ़ कमाई, कब जाबे, कब जाबे? तोर मनसेधू कहाँ तोर, उहो तो बिराजत बाटे, सऊदी अरब भेज देन, 3 साल बाद आवत है। हमार तो सलिए में एक दाईं आउ जात है। आउ जात है, चाटक न मनसेधू के सोवा। अच्छा, जात हो कि ना तू? हाँ, जात है चाची हो, तोका प्यार से फेर कहि देत है, अपने बेटवा का अच्छा समझाइ के हमार सामान कुल पहुँचा दू। आया से पूछ लू, का को लिया रहे, का को ना लिया रहे। हाँ, ठीक बाटे, जा, चलो बाबू। जा। बड़की आई हैं, चौधरियाइन बनाई हो, ऊपर से लड़त हैं, काव, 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 काव। माई रे, ए माई, खाना ले आओ तो, लेके आवा जल्दी, हमरे बड़ी तेज भूख लाग बा। हे चोरऊ, कहाँ गा रहे तई? कतौ तो नाहीं माई, खेले के रहे। उठ बताई तो कहाँ, उठ। तई गा रहे, ओकर बुढ़वा के पूरा सामान, खटिया, मचिया, खोरिया, कटोरिया कुल लइया के का करे? केस खटिया कटोरिया? अरे आ रही ओकर पतोहिया और उ दुनो मिली झगड़ा करत रहन। कहन तहार बेटवा हमार पूरा सामान मांग मांग के लइयन, कहन कि हमरे हियाँ सगाई है। अरे माई रे। करे के झूठ बोले रे? अरे माई, हम कुछ जानी तरह हम बेचे उचे नहीं यही। नहीं बेचे हैं? ना बताओ बताई। नहीं, तोहार कसम खाए के हमें कुछ नहीं, अरे मैया रे। अरे माई। हाँ? हे, बताओ बे कि नहीं, आज नहीं ना, तोर के तोर हाथ गोड़ एकदम सीधा बैठा दे। बताओ। हम नहीं बेचे ही। नहीं बेचे हैं? नहीं। ना बेचे हैं? अरे मैया रे, अरे माई हो। झूठ है यार, कहत रही हो? झूठ है यार, कहत रही? दुनो मिली आके कर, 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 1 घंटा हमसे झगड़ा करेन है। जानते ही माई? हाँ। 500 के ये बेचे ही। 500 के बेचे है? हाँ। बड़ा नीक काम करे है, लेकिन ना केहू के बताए जिन, केहू जाने ना पावे। चला ठीक बा, मार दिहू चार पाँच गोदा हमका। हाँ, तो बताया ना, तो काउ करी? पहिले बताइ दिहू होता लप से। चला खाना क्या खाई? हाँ, चला।